ये बा। हाँ, का हो बच्चा? 20 बीघा, एक मेहरारू आवता। अरे यार। एक मेहरारू आवता। है? हाँ, ओके देखा। अच्छा, हम देखा थे ने? हाँ। जा तू तब तक मुर्गा देखा थे। हाँ। हाँ, तब तक हम के देख देते हैं। हाँ। ठीक, जा, जा, जा। अलख निरंजन, अलख निरंजन। बाबा, गोड़ छुअत है। अरे बचवा, खुश रहे, बैठे, बैठे दुलहिन, और हनी आई थोड़ा से। हाँ, बड़ी निक दुलहिन बा हो। का दिक्कत बा दुलहिन तोहें? का बताई बाबा? हाँ। 20 साल होइ गए हमरे बियाह के, हमरे अब लड़का बच्चा नाहीं बा। 20 साल होइ गए दुलहिन, तोहें लड़का बच्चा नाहीं भएन? हाँ बाबा। यार सुना दुलहिन, तू बहुत सही जगह आए हो दुलहिन, बहुत सही जगह आए हो। अब तोहार कुल कष्ट हम दूर कर देबे। हमें देखे, ऐसे मत समझू, हम बहुत पहुँचेला पुजारी है। हमें खाली बनवे के ना, देखे, लल्लू से बनवे के ना, हमार खाली मुँहे हो। अब तू टेंशन जिन ले। ये देखे, अब तोहें हम ना दर्जन लड़का बच्चा पैदा कराए देबे, जानू। ये देखे, चला त घरवा में तोहें ले चली ना, ई घरवा में। अब तुरंत तोहें लड़का बच्चा हो जाई। अरे, का बोली? अरे चला भाई, बाबा जी है, ये जैसे ओकर तो इतना ही नाव के अंदर आओ, गोड़ धर लिए बचल की। रात दिन ऐसे तबाह करके बचा के आओ, खेत जाई खाई कुल, मेहरू भाग गए। बाबा जी, बाबा जी प्रणाम। खुश रहा, खुश रहा बेटा, बैठा। क्या दिक्कत है बच्चा? बाबा जी, बहुत परेशान है। ये भाई है, बहुत मानता हूँ। नशा के चक्कर में घर, परिवार, जमीन, खेत और भाग गई। बच्चे स्कूल नहीं जा रहे। कितना मैं देखूं, मैं भी घर में रहता हूँ। अच्छा, वहाँ कुछ आशीर्वाद दीजिए, कुछ आराम हो जाए तब। देखिए, अब देखिए, यहाँ भी पी रहा है। इतना नशा, रात दिन, रात दिन ये काम करता है। क्या करूँ, बर्बाद हो गया हूँ इसी चक्कर में। कुछ बाबा करिए, कुछ आशीर्वाद दीजिए, अच्छा मत दीजिए, सब छूट जाए इसका नशा, घर बस जाए बाबा। कहते बच्ची ना, हे कमंडलो पनिया, एकरे ऊपर छिड़की, सब भस्म हो जा सरवा ई। नहीं, नहीं, जी, ऐसे का घोर पाप मत किया है। ऐसा कुछ कर दे, झाँक भाई है, छोट भाई हो, बहुत दुलारी भाई हो, इनका नुकसान हो जाए, हम जिए अपना। महाराज जी को झाड़ फूँक करते हैं, इनका आराम हो जाए, आदत छूट जाए, फिर लाइन पे आ जाए। ठीक है बच्चा, तुम कह रहे हो तो मैं इसको छोड़ दे रहा हूँ। ऐसा है बच्चा ना, जीव जंतु नहीं खाना चाहिए, पाप लगता है बेटा, दारू भी नहीं पीना चाहिए। ये अच्छा, एक चीज बताओ बेटा, जीव जंतु अगर काटा जात है तो ओके बहुत तकलीफ होता है कि नहीं होता है? तो इसलिए बेटा, मीट, मच्छी, अंडा, मुर्गा, दारू सब नहीं पीना चाहिए, ये पाप लगता है। अरे बच्चा, अगर तुहें काटा जाए तो कैसे लागे? यहाँ घास चावता जान। हाँ। वहाँ जाओ, वहाँ से जाके। हाँ। तो मुर्गा पन्नी कुकुर एक भाग गए। अरे हाँ। जान पाओ सारे को, हुक पकड़, सारे हुक काट खाई जावा जाए। अच्छा। पकड़, पकड़ सारे को। अगर खाई गए, ओके ले जाई। हाँ, हुक सारे खाई, हुक काट खावा जाए। अरे बाबू। हाँ, ठीक है, ठीक है। सबके कुकुरिया, सब कुछ बताओ। अपने कुकुरिया से छोड़। तो वही तोरे मन का पाखंडी सारे चक्कर पड़ा। ये बच्ची हम नहा जाते हैं, अपने कहीं भरा हो जाए। बताओ, बताओ, कुकुर का था, मैं लेक्चर देता। उल्टा मारा था। बहुत पापी आदमी हो। दे दो। अरे, एक हाथ से मार, हाथ से मार, एक हाथ से, हाथ से, हाथ से मार। अरे, कुत्ता, कुत्ता, कुत्ता।